सासू जी के बोलिया लागे इरची से मिर्ची हो, ननद के बोलिया ना हमके लागेला जहरवा हो, ननद के बोलिया ना। सासू जी के बोलिया लागे इरची से मिर्ची हो, ननद के बोलिया ना हमके लागेला जहरवा हो, ननद के बोलिया ना। सैया जी के बोलिया लागे अरिया से कटरिया हो, देवर के बोलिया ना, हो देवर के बोलिया ना, हमके लागेला मिठैया हो, देवर के बोलिया ना। सैया जी के बोलिया लागे अरिया से कटरिया हो, देवर के बोलिया ना, हमके लागेला मिठैया हो, देवर के बोलिया ना। ए बहिनी, नहाए छाँट लिहन, अब चली हाली हाली धोती वोती फैलाए दी। ला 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 हो, ला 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 ला। मोरे पिछवरवा बभनवा के छोकरवा हो कि बाँचि देत्या ना आपन पोथिया पुरनवा हो कि बाँचि देत्या ना। मोरे पिछवरवा हो पंडित के छोकरवा हो कि बाँचि देत्या ना आपन पोथिया पुरनवा हो कि बाँचि देत्या ना। का बताई बहिनी, हमरे झिनकुआ बप्पा एतना ऊंचा रसरी बांधे हैं कि पहुंचबे नाय करी कि कपड़ा लत्ता फैलाए दी सुख से। चौकी पे चढ़न, फिर बाल्टी पे चढ़न, फिर नलका पे चढ़न, तबो नाय पहुंचत है बहिनी। अरे कहिया ले होइहैं पंडित सासू के मरनवा हो कि कहिया ले ना ननदी जइहैं मोर गवनवा हो कि कहिया ले ना। अरे कहिया ले होइहैं पंडित सासू के मरनवा हो कि कहिया ले ना ननदी जइहैं मोर गवनवा हो कहिया ले ना। अरे मोरी बहिनी, धोती वोती फैला के छुट्टी पाएन। अब चली बहिनी चूल्ही बारी, जल्दी से खाना वाना बनैली। अब गैस खतम बा बहिनी, वही चूल्हिन का सहारा बाय। चली एक घंटा सुलगाई तो फिर वही लागे बनाई। तो जरे जाए बहिनी, रोज एक टेंशन इहे दबाई लियत है कि आज काव बनाई। आज बहिनी एक्को सब्जी वब्जी बाय नाय घर मा, इहे एक ठो लौकी बा, इहे चलत है काट के महीन महीन, आ यही के भुजिया सब्जी बनाई लियब और रोटी बनाई लियब। खेते में बा बहिनी, सब्जी वब्जी बोए है कोहड़ा वहड़ा, अबहीं तैयार नाई ना। इहे लौकी एक जनी पड़ोसिन दई दे रहिन बहिनी, तब आज व्यवस्था होई गए बा, आज बनाई लियत है ये जून। अब संझा फिर सोचे के परे संझा का बनाई। ना था बहिनी, यह महंगाई मा सागे सब्जी खरीदत खरीदत आँखें उज्जर होई जाती बा। हाँ, हमरे झिनकू बप्पा है बहिनी, यही खेती बारी में जौन करत हैं, करत हैं, ओकरे बाद कहियो कहियो चला जाते दिहाड़ी मजूरी करे, तब हमें केतना पैसा मिल जाए। कहूँ देश परदेश कमात होते बहिनी, हर महीना रुपया भेजत होते, तो हमहू नीक नीक बनाइत, नीक नीक खाइत। कहा बहिनी, गाँव भर में हमारे एतना व्यवहार बाटे कि रोज केहू ना केहू कुछ ना कुछ दई दियत है। केहू खेत लौकी ले आओ, केहू खेत नेनुआ मांग लाओ बहिनी, यही से काम चलाई ली थी। ना बहिनी, कहियो कहियो पैसे ही ना रहत कि साग सब्जी खरीद ली। तो बहिनी, आज ये लौकिया काट बनाई लिया था, फिर संझा के देखा जाए, कहूँ न कहूँ भगवान जुगाड़ कइ देइहैं। से बहिनी, गर्मी के दिन मा इहे लौकिन कोहड़ा खाइन लायक बा। ई सब ठंडा ही हुए बहिनी, सादा सादा बनाई लिया, मसाला डाल तो बिल्कुल नाई नीक लागत। ये दिन में मसाला वसाला बहिनी कराबे नाई करत। इहे सादी सब्जी बहिनी बनावा, इहे खा, जान लिया भले भले बा। ना बहिनी, जहाँ तेल मसाला ज्यादा डारी, तहाँ जान लिया पेटवा खराब होइ जात है। लवा, काटी ली हाली हाली बहिनी, नाई बतलाब तो बतलाती रह जाबे, हैं, नहीं तो। की काटी ली, अब बढ़िया लहसुन निकोल ली, दू ठो मिर्चा काटी ली, अब जीरा तड़का लगाए, बढ़िया छौंक दी बहिनी, बढ़िया सब्जी बन जाए। धत तेरी तो, ई दशा देखा बहिनी, मिर्चा तो हइये नाई ना। बहिनी तब नाई तो अब बनी। सोचन बहिनी हाली हाली लौकिया काटी ली, लहसुन मिर्चा तड़का दई के, और जीरा धुआं दई के बढ़िया बनाई ली, तवन देखत है मिर्चा वही नाई ना। का बताई बहिनी, जीव के जरन बा और कुछ नाई। एक चीज जुहावा तो एक चीज घटई रहत है। ए, नहीं तो। अब लौकिये काट के का करब बहिनी, जब मिर्चा वही नाई ना तो। अब बिना मिर्चा के सब्जियो ना बने, बना दिया तो काहे लायक ना लागे। ते गए बहिनी बजरियो ना लागे यह दुनिया, अब बजरियो बड़ी दूरी बाटे। अब मौके पैसावा नाई ना, मान लिया गोहुआ वोहुआ बेच के खरीद लाई मिर्चवा, लेकिन इतनी टाइम बजरिया के जाए। अरे जाए बहिनी, कल यहाँ पुरबहा लौकिया दिए लागिन त हमरे ध्यान ही नाई भवा मिर्चवा के, नाई दू ठी मिर्चवा मांग लिहे होइत। हाँ? अब जात है बहिनी, पहले मिर्चा जुगाड़ करबे, तब वही लागे एक सब्जी उब्जी काटब। ए चटकीला घर बाना गीचे। चल थई बहिनी, दुई मिर्चा रही चटकीला खिया से मांग लिया, काम चलाऊ। फिर संझा वंझा के बाजारी से मंगाई लिया भाई। सासू जी के बोलिया लागे इरची से मिर्ची, हो ननद के बोलिया ना, हो ननद के बोलिया ना, हमके लागेला जहरवा हो, ननद के बोलिया ना। सासू जी के बोलिया लागे इरची से मिर्ची, हो ननद के बोलिया ना, हमके लागेला जहरवा हो, ननद के बोलिया ना। जरे जाए बहिनी, जौने दिन सोची थी कि चली हाली हाली कुल कमवा कई ली, वही दिना कुछ न कुछ घटिन जात है। जरूर खाना बनाए में हमका लेट होइ जात है। सोचे रहन हाली हाली सब्जी उब्जी काट के बनाए खाई ली, आ जाई दुई मीठी हरियरा ले आई भैंसी एक ताई। तवन बहिनी लागत बा आज खाना में बनावे में बेलवा के बियाह होइ जाए। चटकीला, ए चटकीला, अरे बहिनी चटकीला आई हो? अरे मोरी माई हो, बड़की जीजी आई गई का? बोला ती नाई है चटकीला, घरहिन में चली जाई का? अरे नहीं नहीं जीजी, आवत हई, आवत हई। अरे हाय दिया बहिनी, हम ही चली आई, कौनो इमरजेंसी काम करती हुआ ता। ए जीजी, कुछ करती नाई रहन, बैठी रहन है। अरे चटकीला बहिनी, का महकत बा तोहरे घरा? अरे मोरी माई हो, कटहरे के सब्जी बनावत हई, अउ उहे महकत बाटे। कहूँ बड़की जीजी जान ही ना जाए कि हम कटहरे के सब्जी बनावत हई। अरे चटकीला बहिनी, बहुत बढ़िया महकत बा, लागत बा कौनो बढ़िया सब्जी बनावत हई का आज? अरे नाही तो जीजी, सब्जी उब्जी ना बनावत हई जीजी, आज हम दाल बनाए हई। लेकिन बहिनी महकत बहुत बढ़िया बाटे, लागत बा जैसे कटहरे के सब्जी बनती हुए। का बताई, एकाए मटकी के नकुनवा एतना तेज बा, एतना तेज बा कि कुछ कहे के नाई। यही मारे सब्जिया खूब नीक के ढाक तोप के तब निकरन है, तब मटकी कहत बिया महकती बिया। अगर मटकी जान गए हमारे कटहर के सब्जी बनती बिया, तब तो जान लिया बहिनी अब्बा कटहर मांगे जरूर। हम इनका मटका कटहर दियब ना। हाँ, जहाँ जान एक दिन परक गई ना, तो रोज पहुँची रही है मांगे। कही है चटकीला, कटहरवा दे दिया बहिनी, आज सब्जी खाए के मन कहत बा, आज अचार बनावे के बा, आज यही बनावे के बा, आज वही बनावे के बा। ए, नहीं तो, मने बोए बैठा है बहिनी अपनी ताई के इनकी ताई। का वही दिया बार बराती है चटकीला बहिनी? अरे जीजी, कुछ नाई। ए चटकीला बहिनी, तू बतावा चाहे ना बतावा, हमका लागत बा तू कटहरे के सब्जी बनावत है आज। अरे नाही जीजी, हमरे खिया नाई बनत बा कटहरे के सब्जी, हमें लागत ना पड़ोसिन खिया बनत बिया। हाँ बहिनी, चाहे तोहरे खिया बनत हुए, चाहे तोहरे पड़ोसिन खिया, लेकिन महकत बा बहुत बढ़िया। अच्छा जीजी, ई बतावा, कौने कामे से आई हू? का बताई चटकीला बहिनी, जात रहन लौकी के सब्जी बनावे, अब जरा जाए देखत हई त हमरे मिर्चा वही नाई ना एक्कौ। दुइयो मिर्चा हुआ बहिनी काम चलाई लीत, लेकिन एक्कौ हइये नाई ना। अने दू ठो हरियर मिर्चा दे दिया तू हमका। संझवा के जाब हम बजरिया, लाउब त तहार लौटाई दियब। कौनो बात ना रे जीजी, लौटाई चाहे ना लौटाई, बा मिर्चा हमरे दे दिया थई तुमका। बहिनी ले आवा, जल्दी ले आवा, हमहू चली बनाई, हमें घास लावे जाए के बाए, जानियो। अच्छा ठीक बा जीजी, तू यही खड़ी रहा, हम लइके आवत हई। हाँ, जा बहिनी लइके आवा, जा जल्दी लइके आवा। खड़ी रहू जीजी, हम लावत हई। हाँ, हाँ बहिनी, यही खड़ी रहब, जा ले आवा। हम मटका कौनो भरोसा ना ना बहिनी, ना हमरे पीछे चली जाओ। जीजी आयो ना घरा में, हम लइके आवत हई मिर्चा। अरे बहिनी, कई दाई कहबू, ना आउब हो, जा लइके आवा मिर्चा। अरे मोरी माई हो, ई चटकीलिया काहे एतना हमका मिनहा करत बिया कि जीजी घरम ना आयु, जीजी घरम ना आयु। वैसे तो बहिनी, कौनो काम रहे तो कहिए, "आवा जीजी घरम ले चली आवा।" अब आज काहे के मिनहा करत बिया ई चटकीलिया? मोरी माई हो। ए बहिनी, जैसा घर के वरिया मुहा करत हई, ओतना ही तेज महकत बाय। लागत बा ई चटकीलिया हमसे झूठ बोलत बिया। इहे हुए कटहरे के सब्जी बनावत बिया। जाई बहिनी, हाली जाई का डायरेक्ट घरा में, तबे पता चल पाए, नहीं चटकीलिया बताए ना। अरे मोरी माई हो, जा चटकीला बहिनी। अरे जीजी, काहे तू घरा में आई गयो? चल, चल, चला, चला, मिर्चा वाली है जीजी, चला दी बहरवा चला। ए बहिनी, अब घरा में हाली गई, लावा दई दिया यही। ए जीजी, है घरा बड़ी बहुत जोर गर्मी होती बाटे। आ बहरवा आवा दी, आवा। हम तुमसे कहन जीजी, हम मिर्चा लइके आवत हई, तब धड़ धड़ान घर में हाली चली गई। अरे बहिनी, तू बड़ी टेम लगावती रही हो, वही मारा हम कहन चली, हम ही लइ ली घर ही में मिर्चावा। अरे लिया जीजी लिया, लइ जा मिर्चावा, बनावा सब्जिया। मिर्चावा तो दइन दिहु चटकीला बहिनी, लेकिन ई बतावा, तू झूठवा काहे बोलिउ हमसे कि हमरे कटहरे के सब्जी नाई बनती बा? कहाँ झूठ बोलन जीजी? जा चटकीला, भगवान खिया जाए बा बहिनी, काहे झूठ झूठ बोले जाती है? अबहीं यही कई दाई पूछन है कि तोहरे सब्जी बनत बा कटहरे का, कहू नाही हमरे नाई बनत बा, पड़ोसिन खिया बनत बा। अब अबहीं देख के आवत हई, कटहरे सब्जी चुरत बा, आटा सान के धरे है, पूड़ी छाने जाती है। हे भगवान, जौने का मारा सोचत रहन कि मोटकी देखे न पावे, लेकिन मोटकी हल्के देख ही लिही। अब का सोचे लागी चटकीला बहिनी? जाती का हई जीजी, कहत हई कि ओनही हमरे पड़ोसिन कटहरवा तूरे रही अपने माँ के, तब आधा बनाए रही, आधा हमका दे रही, कही लिया तू बनाई खाई लिया, तब उहे बनावत रहन बहिनी। लेकिन चटकीला बहिनी, तोहरे पेड़वा त कटहरवा फरा हुए, चार पांच पेड़ तोहरे बा कटहरे का। ये खूब खवाए रही चटकीला बहिनी कटहरे के सब्जी हमरे सबका। अरे जीजी, अब की हमारे एक्को कटहर फरा ही नाई ना। फरा ही नाई ना? हाँ जीजी, बहुत जोर फुलान रहा, पर बतिया लाग रही जीजी, लेकिन कुल बतियावा झरी गए, एक्को कटहर ना लाग बा जीजी, इहे जान लिया। हाँ, पर उइया तो खूब फरा रहा बहिनी, घप्पा घप्पा। कचौकौ खवाए रहू, पकौकौ खवाए रहू, खूब खवाए रहू तब की कटहर। अरे जीजी, अब की फरा ही नाई ना एक्को, तो का खवाई? बहिनी, दिए के मारा झूठ बोलत हुआ तो झूठ ऊठ ना बोला जानियो। फरा हुआ त का दिन हमहू खवाई दिया कटहरवा के सब्जिया। नाय फरा बा जीजी, एक्को नाय फरा बाटे। झूठ नाय बोलत है जीजी। ये में झूठ बोले के हमें कवन काम है बा जीजी, हैं? फरा हुआ तो हम परुइया नाय दियती रहन है, तो अब की न दीती। लेकिन चटकीला बहिनी, एक दिन हम तोहरे बगियो कोरिया गई रहन है, तो देखे नीन नीन बतिया लागी तब रही ही, होई गवा 15-20 दिन। बतियावा तो लागी रही जीजी, लेकिन एक्को बतिया रुकी नाय, कुल झरी गए। नाय फरा बा जीजी, झूठ नाय बोलत हई जीजी, भगवान कसम खा कहत हई, एक्को कटहर नाय लाग बाटे, नाय दीती हम तुमका जरूरे दीत। अच्छा चला फिर ठीक है बा हो चटकीला बहिनी, जब नाय फरा बा तो फिर कहाँ से दियबे करबू? नहीं तो हो जीजी, फरा हुआ तो हम दीती ना, जरूर दीती जीजी। अच्छा चला ठीक बा बहिनी, मिर्चवा दई दिहू, उहे बहुत बाटे, जात हई लौकी के सब्जी बनाई खाई लेबे। मोटकौ नाही तो कटहरे के सब्जी खाई है, ये नहीं तो बैठाए है, ये नहीं तो हमें पता रहा कि मोटकी देख ले कटहरे के सब्जी हमरे खिया बनल, तो मांगे जरूर, यही मारा घर में हलाई नाई दियत रहन, लेकिन मोटकी हल्के देख ही लिहिस। इतना महंग कटहर बा बहिनी, तूर के मंडी पहुँचाए दियब, तो कुछ पैसा हो जाए हमरे। और इनके सब जनी बटनी बांटी दी चली। अपने रहे तो ना देई है कि लाओ चटकीला दे दी खाई लिए। और चटकीला खिया मांगे पहुँची रही है। तना कटहर खाए के शौक बा तो बैठाई लिए। आई हाँ, मने बहिनी पेड़ बैठाई लिए, फरे खाए। हाँ, दलिद्दरिन बाई मोटकी। देखी बहिनी तुरंत मांगी मुँह बाई के। हम ओक दे दिया कटहरवा। मोटका बताओ ना, हमरे कटहर फरा बा। नहीं रोजे मांगे पहुँची रही है। चटकीलिया, तू का सोचत है कि हम ना बताउब त मोटका जानी न पइहैं? अरे हम पता लगाई लियब कि तोहरे पेड़वा में कटहरवा फरा बा कि नाय फरा बा। बहिनी, बनाउब खाब बाद में, पहिले चलत हई पता लगाउब कि चटकीलिया के पेड़ में कटहर फरा बा कि नाय फरा बा। सोचत हई चटकीलिया कि झूठ बोल के बच जाबे, कटहरवा ना देबे, त ऐसे इनका हम छोड़ब? कटहरवा त हम खाए के रहब, घबरात काहे हई? चली सबसे पहिले ललकी दखिनाही से संपर्क करी, उन्हन बहुत लूकक डाइन हई, उन्हन का चारी वारी जानकारी रहत है। हाँ? का बनाए हऊ ललका जीजी आज? का बनाए है का बहिनी? हरियर सब्जी उब्जी कहूँ मिलती नाई ना, उहे बहिनी दाल बनाए है या आलू के भुजिया। जा ललका जीजी, हम तो कही करैला भिंडी कुछ ना कुछ बनाए हुअबू, अब तीन चीज हमहू मांग लिया बाई। अरे भक्तू दखिनहा बहिनी, इतना महंगी बाटे करैला भिंडी, 40 रुपया, 50 रुपया किलो, के खरीद पाए? उहै तौ ललका जीजी, सगवा सब्जिया में एकदम आग लागी बा, आग। खटियाऊ बहिनी, मेरी सिलेंडर महंगाई गए और साग सब्जी महंगाई गए। काव काव जुहाए बहिनी, काव बनावे, काव खाए, कुछ समझे में ना आवत। वही कहत हई ललका जीजी, दलियो रोज खात खात जरा उबियाई जात है, जानियो। ये दखिनाही, दलियो महंगाई गई बा। जवन दलिया बहिनी 100 रुपया किलो मिलत रही अरहरिया के, अब बहिनी 130 रुपया, 140 रुपया किलो। का करी ललका जीजी, महंगाई थइये बा, लेकिन सब्जिया कैले तो भले न बाटे। 1 किलो दाल ले ली थी अरहरी के, और वही घरा वाली केरैया वाली दलिया मिला ली, चना वाली मिला ली, मसूरिया वाली मिला ली थी, कुल एक कम दर के मिला ली थी बहिनी। एक तीन चिप छोड़ दी थी, ढेर के पानी डाल दी बहिनी, छौंक बघार दी थी, अपन पानी पातर खाई लिया जात है। साग सब्जी तो बहिनी एक जूनी में 30-40 रुपया के लागिन जात है। ई कहत है बहिनी, यही गर्मी में आलू आलू खाए के नाय मन कहत है, आ दलिया से जियरा उबियाई जात है। अब कौनो सागे सब्जी नाय मिलत कि कहूँ मिल जाए बनाए खाए लिए। लिया ले, ये दोनों जनी हियाँ बैठ के पंचायत करत है, कब से हम हेरत है। अरे जीजी, कवन इमरजेंसी आए के हमरे सब का हेरती है? कौनो वरहन कई दे है का? वरहन त केहन है ललका दखिनहा बहिनी, बहुत बड़ा वरहन के है। अरे जीजी, कवन ओरहन कइ दिहन दादा हमरे सब? ओरहन तो बहुत बड़ा किहे हयू, मने कटहरे सब्जी बने बने खाती हयू सब जनी, और हमहू पूछिउ कहिया। ओ ही रे मोरी मैया, कवन कसम खाई बड़की जीजी, अब की सीजन में कहियो हम कटहरे सब्जी बनउबे नाई किहे। रहा तो जीजी, इतना महंग कटहर बाटे, खरीदे जोरे ना पुरावत बाटे, के काई के कटहरे सब्जी बनाए खाए। लिया ले बहिनी, तू सब जनी कटहरे सब्जी काहे झंखती हो? आ चटकीला कटहरे सब्जी बनावत खाती हैं, आज हम देख के आवत हई। अरे तो का करबू जीजी, चटकीला के कटहरे पेड़ बा चार पाँच ठो, अपन चाहे जतना तूरे बनावे खाए। का जीजी, अब की बहुत जोर कटहर फरा बा चटकीला के हमा, आ यहाँ बड़ा बड़ा। का कहू दखिनहा बहिनी, चटकीलिया के हमा कटहर फरा बा? और नहीं तो का जीजी, वही महका तूर तूर लावत हिन, बनावत हिन रोज जाए। हाँ, अब हमसे कहत रही चटकीलिया कि हमरे पेड़वा में कौ कटहरवा नाई फरा बाटे। फुलान रहा, बतिया लागी रही, लेकिन कुल झरी गए बतिया। चुप रहा तू जीजी, झूठ बोलती रही चटकीला। जवन बढ़िया बढ़िया कटहर फरा बा, अब की कुछ कहे के नाई। ये वतना त परुइया नाई फरा रहा जीजी। हाँ जीजी, परुइया कम फरा रहा तो अपने सबका दियती रही नी, अब की खूब ढेर के फरा बा तो दियती नाई है इनका। अच्छा, त ई मतलब? कवन मतलब जीजी? ये बहिनी, अबहीं हम गए रहन चटकीलिया खिया मिर्चा मांगे, त सब्जिया महकती रही, बनावती रही, त हम कहन बहिनी का बनावती हो, बहुत महकती बा। कहत बा कुछु नाई जीजी, दाल बनाई है। अच्छा, जैसे गई मिर्चा लावे घर में, तैसे हम हाली गयन घाम में से। अब देखन बहिनी, सब्जी चुरती रही कराही में भात, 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 भात। अब आटा सान के धरे रही, रिफाइंड धरे रही पूड़ी छाने ताई। हम कहन का चटकीला बहिनी, बनौतीन रही तो का करे झूठवा बोले लागी हो। बहिनी दन्न से कूद के बहरवा आई गई मिर्चा वाला के। तो हमहू चली आयन। कहत बा जीजी का करे घर में हाली गई, जब कहन घर में न हाली। जानती ना जीजी, सोचती रही होइहैं कि तू हाली जाबू घर में तो दिया खिलियाबू, एक मारा ना आया हाला कहती रही। ए जा बहिनी, आगे कहानी सुने जा। हाँ, हाँ, बतावा जीजी। हम कहन कहो चटकीला बहिनी, कटहरे सब्जी बनावत है, तोके कहत हऊ कि दाल बनाए है। कहत बिया कि जीजी उ पड़ुआसिन देहे रहिन, आधा अपना बनाए रहिन, आधा हमें दिहिन, कहिन लिया तुहू बनाए खाए ले, उहे बनावत है। हम कहन बहिनी तोहरे तो कटहरवा पेड़वा बा, आ परुइया खूब के फरा रहा, अब क्यों फरा हुए? तो कहत बिया, अरे जीजी, एक्को कटहरवा ही ना अब की फरा बाय, एकदम सरासर झूठ बोल दीस, एकदम पानी पी गए बहिनी तुरंतै। हाँ, जवन जोर कटहर फरा बा जीजी अब की चटकीला के हमा, कि जौने जवाब ना। बतावा बहिनी, ये तनी झूठिन बा डइनिया। अंत नाय हो जीजी, कहे वही बताई दियब, त जीजी मांग ले है कटहरवा, वही के मारा नाय बतावतीन। ये का काव कहत हऊ जीजी, एक दिन हमहू पूछती रहन कि चटकीला जीजी तब की कटहरवा फरा रहा तोहरे मा, अब क्यों फरा हुए? खवाई वकात दिन, एक आध कटहर दे दी, अचार बनाई लियब, कहियो कहियो सब्जी उब्जी बनाई लियब। अरे जीजी, सोझाई पानी पी गई। कहत हईन बहिनी राम जाने गंगा जाने, गऊ कसम खाई, यक्का कटहर नाय फरा बा। कहन हे चटकीला बहिनी, कसम असम खाए के रहाई दिया, नाय फरा बा नाही सही, ना दिहु, लेकिन कसम असम ना खा। मने बतावा हो, अपने सबके खेते में कुछु फरत है, तुरंते मांगे पहुंचत हिन डाइनियो, दलिद्रिनियो। औ आपन देख ताई एतना झूठ बोलत ही। और कहा जीजी, खाई वायु? हाँ बहिनी, हम खाए वाई लिहन, खाए पी के टन्न हो गए। बहरिया है ये हरियर खाना। तो चल हो घसिया दोनों जनी। हाँ जीजी, घसिया लाओ तो चला इनके बाटे। तोहरा इंतजार हमरे सब करती रहन। तब अब चली बहिनी, चली समकेरे ले आई जुड़ारे जुड़ारे। नहीं अब हमारे घाम के हुए लागे तो कहूँ घसियो न देखाए। अरे हे जीजी हे, हो देखा चटकीला हुए आवती हैं। अरे ललका जीजी, तू ना चिन्हती है का? चटकीला ही तो हुए। अरे हे बहिनी, चटकीला छोड़ा, पहिले उनके मुड़वा पे देखा, काव लादे बाटिन। अरे बड़की जीजी, डरिया देखात बा जैसे कटहरे का है। हमें लागत कटहर हुए। हाँ, हाँ, सही कहे दखिनाही, हमहू के लागत बा कटहर हुए। अरे मोरी माई हो, तीनों दलिद्रिनिये तो अगवै बैठी हैं, जौने के मारा बहिनी हम मेन रास्ता कहीं ना आयन कि अब्बे वही इन्हन के दुआरवा कहीं जाबे तो देख लेइहैं तो मंगिहैं जरूर कटहरवा। हियाँ शॉर्टकट मारेन, हम बहिनी अगवै आए के फाटी परेन नहीं सबके। या सना हुए पूछ लिए काव लइके जात है और मांग लिए हमार कटहरवा। अरे हे, हे चटकीला बहिनी, वाह दिया खा। का बा जीजी? अरे केस बहिनी, हरिया कहीं आवत रही तो के हरिया कहीं जाए लागियो। अब का बा मुड़वा पे लादे हयू? बड़ा बड़ा देखात बा। अरे कुछ वैसा हुए जीजी, वह खरपतवारा। खरपतवार हुए चटकीला जीजी, त जैसे कटहर हुए, कटहर पतिया देखात बा। अरे नाई बहिनी, कटहर ना हुए, वह कटहर पतिया हुए। कटहर की फरई नाई ना, तो हम कहे ला डरिया कटाई दी और पतिया ले चली छगड़ियन का दई दी खाई लिए। त उहे पतिया हुए बहिनी, कुल भर के लइके जात है। झूठ ना बोला चटकीला बहिनी, हमका देखात बाटे कटहरवा, वाह देखात बा, देखा बड़ा बड़ा कटहर धरे है। नाही जिज्जी, कटहर ना, उहे पतिया गाँजे है एकदम ना, तो वैसे लागत हुए बटुरी बाय। चटकीला जिज्जी, झूठ ना बोला, कटहर दियत ना होए तो दइ दिया, एक्का कटहर दइ दीबू तो हमरे तीनों जनी काम होइ जाए। अरे कहत है बहिनी कटहर नाई तूरे है, फरे ना नत का तूरब, उहे कटहर के पतिया हुए, तब तू सब जनी जीव खाइ ले है हमार। अरे चटकीला बहिनी, एतना का घबराती है? नाई देख बात नाही सही, जा लइके। ए नहीं तो दलिद्री नहीं है काई कहाँ के। जतना इनके दू सब जनी से हम बची थी, वतना हमरे अगवे आए के पहुँची जात ही। चली लइके भाग ली कटहरवा, नहीं कहूँ देख लेइहैं फुरे फुर के ना, तब छुअरई लगी है। इनके सबका कौनो विश्वास ना है। अरे जीजी, वो देखा, वह देखा, वह देखा, तो कटहरवा, वाह, वाह, कटहरवा तो हुए लइके जात। अरे बहिनी, हमके तो कब्बे से देखा था कटहरवा लइके जाती बा, लेकिन जब वो झूठिनिया झूठवे बोलत बा कि हम नाय कटहर लेहे हई, तो का करबू? और का जीजी, अब जबरदस्ती ऐसे केहू से छुअरी तो नाय जाए सकते। बतावा जीजी, बहुत कटकरिया जी हई, ये तो ना मुँह खोले खोले अपने से मांगेन, तब नाय दियती हैं। आओ तो झूठी नहीं है चटकीला जीजी, आपन दियक ताई इनका करिया निकर जात है। अब हमरे सबके खिया कुछ रहे, तब जइहें घरहिन महाली जइहें, नाही दिया, नाही दिया, जबले दइ न देबू तबले पिंडा ना छोड़िहैं। वही दिन जब हम अपने आँखी देखेन कटहरे सब्जी बनावती रही, तवन झूठ बोल दीस, पानी पी गए कि हम नाय बनावत हई, तब तू का कहबू बहिनी? वही दिन हमरे भल पित को अब चढ़ी रही इनके ऊपर, बहुत जोर गुस्सा लाग रही, लेकिन कंट्रोल कर लिहन। हम कहन जाए दिया, जब नाय दिए चाहत बा, त का पीछे पड़ी। ई त कौनो बात ही नाय भई जीजी, अपने सबके भुट्टा फर जाए, भुट्टा मांगे पहुँच जइहैं, खीरा खरबूजा फर जाए, खीरा खरबूजा मांगे पहुँच जइहैं। ई है ना, अब्बे खेते में धनिया, मिर्चा, प्याज कुछ तैयार हो जा, तुरंते मंगिहैं, "हे बहिनी दुई पेड़ दे दिया, हे बहिनी दुई पेड़ दे दिया।" तब ना सोचती कि जेका दिया थई उहो कहियो मांगे। राम जाने ललका जीजी, अब की हमरे मोठियाही मटर बोए रहे हमरे बुढ़ऊ, या सब मटर फरी रही, या सब जो झुझुनी लाग रही, तुमसे का बताई। वही मा के तूर तूर बेची जात रही, अब वही मा के लावत रहन बनावत ताई। राम जाने जैसे हमका देखें खेतवा से मटरिया लावत, तैसे तुरंते पहुँच जाए। बहिनी हमहू दे दिया तू यही मा के निमोना बनाऊ, दे दिया तू आज तहरी बनाऊ, दे दिया तू आज बनाऊ मटर पनीर का सब्जी बनाऊ। रोज कौनो न कौनो बहाना कइके पहुँची रहे रोज। और हम दे दिया ती रहन, इनकी खान झूठ ना बोलती रहे। हम तो कहा थई कि जतना ये चटकीलियो झूठ बोलत हईन, वतना चला इनके अब चूना लगावा जाए। चला तीनों जनी चल के और दू दू तीन तीन चार चार पाँच पाँच जैठू मन कहे तै तै कटहर तूर लावा जाए और लाग अचार बनावा जाए, सब्जी बनावा जाए, बनावा खावा जाए खूब हौले। सही कहती है बड़की जीजी, तब्बे इनके अकिल ठिकाने लागे। और का जीजी, चला तूरी लावा जाए कटहरवा, और जब पूछिहैं तो कह दिया जाए हमरे सब का जानी। अरे जीजी, जब वो खुदे कहती हैं कि हमरे फराई नाई न कटहरवा, तो फिर चोरी के थूक लगाई हैं। अरे हाँ, देखी नाही, अबही त पॉइंट वाली बात ही कहे। और जब उनके पेड़वा कटहरवा नाई फरा बा, तो के थूक चोरी लगाई हैं। बस जीजी, काम बनी गवा। और का जीजी, चटकीला जीजी तो खुदे रास्ता बनाई दीन अपने सबका। तो चला, चला बहिनी, देरी ना करा। चटकीलिया गए कटहर तूर के, अब आए ना जल्दी से। चला अपने सब तब तक दो चार कटहर तूर के लेके फरार हुए। कैसा सुहाना मौसम बलम कश्मीर घुमा देना। कैसा सुहाना मौसम बलम कश्मीर घुमा देना। 4 महीना गर्मी पड़त है, 4 महीना गर्मी पड़त है, टप टप टपके पसीना बलम जरा एसी लगा देना। टप टप टपके पसीना बलम जरा एसी लगा देना। अरे हे बड़की जीजी, तनी आगे पीछे यहर वहर देखत चलियो, ना केहू बगिया में लुकान हुए और जाके चटकीला से बताई दिए। ललका जीजी सही कहती है बड़की जीजी, तनी ध्यान देहे रहियो, नाई चुगलखोटी नियन का कौनो भरोसा ना आए ना। अरे जीजी, पुरबाही बहुत चुगलाही बाटे, ओका देखे रहियो, ना कहूँ अपने सबका जात देख ले ना, तो उ जरूर चुगली कइ दे चटकीला से। अरे यार चुप रहा बहिनी, जब चटकीला के हमा कटहरवा ही नाई फरा बा, त कवन डेरी बाय? हाँ जीजी, बतिया तो हम भुलाइन जाई थी। अरे मोरी मैया, अरे बापा रे बापा, एतना बड़ा बड़ा कटहर। देखती है जीजी, केतना जोर कटहर फरा बा। तौन चटकीला कहत रही न कि हमार कटहरवा ही ना फरा बा। अरे जाए दिए तू ललका दखिनहा बहिनी, कहा दे दिए तू, उनके कहे से अपने सब मानी जाबे। हे जीजी, हम तो कहत ही अब ज्यादा इंतजार ना करा, फट से पेड़े पे चढ़ा और तूर तूर गिरावा और लेके भागा जाए। का कहू दखिनहा, तूर तूर गिराई? हाँ जीजी, तू ही तो चढ़े जाना थी पेड़वा पे। चला तू चढ़ी के तूरा, हमरे सब लुअकी। ए ललका दखिनहा बहिनी, उ चिरई उड़ी गए। हाँ, अबहीं वही दिन प्रधान के हम अमवा हिलावे चढ़ी रहन है, काम करिस भाग लिहन है। तब ऐसे आ जाओ ना, दिमागवा काम करे भाग लेबू। एक दाईं धोखा खाइ लेही, अब ना धोखा खाब। का बताई जीजी, बड़का बड़का कटहरवा ऊपरे ऊपरे अहैं, नाहीं तो हम कहित ना जीजी तुमका चढ़ाई का। ए बहिनी, एक काम करा, तोहरे गोड़ देहे अहैं भगवान, दूनो जनी के हमरे देहे अहैं, तीनों जनी चढ़ा, अपन अपन तूरा, अपन अपन लइके भागा। और ना तूरे हुए बहिनी, ते नीचे वाला छोट छोट तूर लिया और फिर लइके जा। हम तो जाते ऊपर चढ़ के बढ़िया बड़ा बड़ा तूर लेबे और अपन हिस्सा अपन लइके जा। हाँ बहिनी, पेड़े चढ़े अउबे करत है हमरे, हम का करे केहू का आशा लखी। तूरी लिया जाए हो, तूरी लिया जाए, चला चटकीला कई कटहर तूरी लिया जाए। ला ला ला। करे दखिनाही, अब का होए? अपने सबका चलाकिये फेल कइ दिहिन जीजी। का होए का? जब पेड़ पे ना चढ़ पाउतू त वही नीचे जौन छोट छोट बा चला तूरा, लइके भागा। अरे नाही रे दखिनाही, ऊपर देखत है केतना नीक नीक कटहर बाटे। नीचवा वाला काहे बा? वही बतिया वही बाय। हे दखिनहा, चल तू चढ़ी जा तू ही। अब हम भी, अरे, अरे मोरी माई रे, ई दखिनाही कहाँ चली? दखिनहा, का वा ललका जीजी? अरे मोरी माई हो माई रे, मोरे बापा, ई दखिनाही ऊपरा कब चढ़ी गई? ए ललका जीजी, हम आपन संती तूर लिया थई, आ तुहे तूरे क होए तूर लिया, नहीं तो हमहू तूर के लइके भाग लिया भाई, जानियो? तोर हिस्सा तूरब उरब ना। ए दखिनहा बहिनी, हम ना पेड़ चढ़े जानित, मोर बहिनी दुइ ठी हमरी ताई तूर दिया। चुप रह तू ललका जीजी, हियाँ अपन जुगाड़े ना बनत बाटे, तोहरी ताई हम ताई का तूर दी। हाँ दखिनाही, तूर ले, तूर ले, अपने भर का तई तूर ले, हम अपने भर का हम तूर ली। यहाँ ललका बहुत जंगल चोटई करा है, आम केहू के हमक तूरे के रहा है, चाहे कटहर चोरावे के रहा है, चाहे जामुन हिलावे के रहा है, यहाँ हरदम जीव लुकवाई है, पीछे रही है, कहीं हमरे चढ़ाई ना आवत, खाली इनके खाए आवत है। तूर ले दखिनाही, तै अपनी ताई तूर ले, हम अपनी ताई। चल अपने सब भाग चली, यहीं खड़ी होई के ताकई। अच्छा, त ई बात बा, तोहरे सब जनी का सोचती हो कि हमरे पेड़वा पे ना चढ़ाई आवा? ए, यह देखा जीजी, तोहरे दूनो जनी ले ऊपरा चढ़ी गयन। अरे मोरी माई रे माई रे, मोरे बापा, देखे रे दखिनाही। हाँ जीजी, देखे न, तोर पलनवा पास होइगा जीजी। ले ललका जीजी, अब तो चढ़ी गई न पेड़वा पे, अब तूरा हाली हाली, अब तूर के लइके चला भाग चली, नाहीं चटकीला कौनो भरोसा नाहीं ना, कौनो ओर से बहरी आए परे, देखे अपन पेड़वा। टेंशन ना लिया दखिनहा बहिनी, हम हई अबहीं। जब चटकीलिया अपने मुँहे कहे हैं कि हमरे में कटहर नाहीं फरा बा, तब उनका कवन डेरी? अरे मोरी माई हो माई रे, मोरे बापा, ई हमार कुल कटहरवा भुइयां में कैसे टूटी टूटी गिरा? रे बहिनी, अबहीं सबेरवा हमार हस्बैंड तूरे रहे दुइ बोरा कटहर, दुइ बोरा वही लइके गए, एक टोकरी हम भर के लइके गयन, एक्को कटहर हियाँ नाहीं छोड़े रहन। त ई एतना फिर कैसे गिरी गवा? अरे बड़की जीजी, अरे बड़की जीजी, चटकीला आइ गई। अरे का भिलभिलाती है नानी, आइ गई त आवे दिया। अरे मोरी माई रे माई, चटकीला जीजी आइ गई। एतना कटहरवा हियाँ गिरा बा, एतना कटहरवा हियाँ गिरा बा। आखिर ई कटहरवा ऊपर से गिरा कैसे? अंधियो त ना आइ रही बहिनी कि अंधिये से गिरी गवा हुआ। का जानी बहिनी, बानर वानर आइ रहे। यहाँ बहिनी, कहियो कहियो ये बानरवा आइ के अफरा तफरी मचाइ दिया थे। कहूँ पाती नोच डरइहैं, कहूँ फल तूर तूर गिराइ देइहैं। हमें लागत बहिनी, ओनही बानर आइ रहे, ओनही तूर तूर गिराए अहैं। अच्छा लावा देखी बहिनी ऊपरा, केतना कटहरवा तूरे अहैं। अरे मोरी माई हो माई रे मोरे बापा, ई देखा दादा, दिन दहाड़े लूट मचाए हैं इनके तीनों जन। अरे का भा चटकीला बहिनी, कैसे तू हियाँ आके चिल्लाइला? ओहो बड़की जीजी, हमरे कटहरे पेड़े चढ़ के तू सब जनी हमार कुल कटहर तूर लेती हऊ, तब के कहत हऊ कि तू काहे के चिल्लात हऊ? और का हो चटकीला जीजी, तू तो अपने मुँहे कहत रहू कि हमरे पेड़वा में कटहरवा ही नाहीं फरा बा, तो कैसे तोहार कटहर? देखा चटकीला जीजी, न तोहरे पेड़ में कटहर फरा बा, न हमरे सब तोहरे महका तूरत हई, जानी कि नाय? तू कल्ले हियाँ से निकरा, हमरे सबका अपन काम करे दिया। तूरा हो जीजी, तूरा हाली हाल, कम से कम 10 कटहर तूरियो, तीन चार ठौरे का अचार बनाई लियो, और एक ठौरे सब्जी बनायो 2-3 दिन ले। बड़ा बड़ा कटहर बा जीजी, तूर लिया, और ना मन कहे काटू मंडी पहुँचाए दिया जाए। अरे मोरी माई हो, कहो बहिनी, ई तो हमरे बतिया हमरे न ऊपर भारी परि गए। मने दलिद्रिनिया से तो बचावे के मारा हम झूठ बोलेन है कि हमरे में कटहर नाय फरा बा, तौन बहिनी हमरे समनवा इन्हन हमार लूट लिया था। काव करी बहिनी, कुछ समझ में नाय आवत बा, अकेलिए नाय काम करत बा आवत। ऐसे तो ये सब जनी हमार कुल कटहर भाई तूर लइ जइहैं। अच्छा हे जीजी, ललका दखिनहा, हे बहिनी, जे कटहर तूरे है, उहे वतना तूरे रहा, अब उतरि आवा जानियो। अब एतना बहुत नुकसान कइ दियो, अब ओसे ज्यादा नुकसान ना करा जानियो कि ना। अरे चटकीला बहिनी, हम कहत हई कि जब तोहार कटहरवा ही ना हुए, तब तू काहे एतना परेशान हई? हाँ, ना हुए जीजी, ना हुए त का करे परेशान हुई थी? हमरे कटहरवा आ जीजी। अब बहिनी, तू तो कहत रही हमरे मको कटहरवा ही ना फरा बा, बतिया लाग रही कुल झरी गवा, अको फरा ही ना आई ना। उ झूठ बोलत रहन जीजी, ई हमरे कटहरवा हुए। अब यही मा का कटहरवा तूर के रोज मंडी पहुँचाई थी, जानियो। तोहरे सब जनी तुरइन कर रहा था कि एक ठो तूरे हुआ तू, मार तीन तीन चार चार पाँच पाँच ठौरे मार एकदम वलारी डावती है। अरे तो का करी चटकीला बहिनी, जब प्रेम से नाय दियत रहू मांगे, सोझे नाय दियत रहू, तब हमरे सब कई कदम उठावे के पड़ा। हाँ, प्रेम से मांगत रहन त बहिना, एक कटहर दे दे हो तू, का करे ई नौबती आवे? एक ठौर कटहर बचावे के चक्कर में गंवाई दिहू ना एक झउआ कटहर। अरे बड़की जीजी, गलती होई गए, हम ना जानत रहन कि तोहरे सब जनी से झूठ बोलब हमका इतना भारी पड़ी जाए। हम अपन इहे कटहरवे बचावे के मारे झूठ बोलेन तोहरे सब जनी से। तवन तू सब जनी दिन दहाड़े लूट लई जाती है हमार कटहरवा। मोर जीजी, ई कटहरवा हम मंडी पहुँचवाई थी जानियो, दुई पैसा यही से कमात है। ललका दखिना से कह दिया उतरी आवे जीजी, अब जौन तूरे हईन तूरे हईन, अब ना तूरे। ले तू कान पकड़ा कि आज के बाद हमरे सबसे झूठ ना बोलबू। हे यह जीजी, कान पकड़त है जीजी, आज के बाद हम कब्भो तोहरे तीनों जनी से झूठ ना बोलब। अगर झूठ बोलबू तो आज तो पाँचे छह कटहर तूरे हई, अब की 2-4 कुंटल तूरा जाए। हाँ। अरे नाही ललका दखिनहा बहिनी, ऐसे जिन कहा, आज के बाद हम कभो तोहरे सबसे झूठ ना बोलब। बल्कु बहिनी, अगली साल हमरे पेड़ में कटहर फरे त हम बतिये रहे तब तोहरे सबका पहुँचाए दिए बकिया कटहर। नाई खायु सब्जी, ओकरे बाद जब तिनची बड़वार हुए तब पहुँचाए दिए, पाके तब पहुँचाए दिए। इहे कमवा पहिलवा कइ दे हो तू बहिनी, त काहे के इतना नुकसान हुआ? चला कौनो बात नहीं ना जीजी, इतना नुकसान बदा रहा होई गवा। अब इतना जौन तूरे हो जीजी लई लई जा, लेकिन अब ना तूरी जीजी। चला ठीक बा चटकीला बहिनी, इतना बहुत बा हमरे सबकी ताई, इतने कटहरे म अचारो बनाई लियब, और सब्जियो बनाई खाई लियब, और कोफ्ता वोफ्ता बनाई लियब। अहो देखा हमार भैया बहिनी दीदी लोग सब वीडियो देखत हैं, उन्हों सबकी ताई अचार बन जाए इतने में। देखे भैया बहिनी दीदी लोग, लालच करे की है परिणाम हुआ, ना लालच के होती चटकीला, और ना झूठ बोले होती बहिनी, तो आज इनका इतना नुकसान होता है। इनके कहा है बहिनी, अपने आप का बहुत होशियार बनती रही चटकीला, सारी होशियारी निकल ही गए। Oh, no, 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 no.